झिनकू के बप्पा। मैसेजवा काहे नहीं सीन करत हैं? गुस्से लागत है हमरे। जरा जना ही का टाइम मिला था तो कहला मैसेज कैली, ओकरे बाद तब ऑनलाइन ही नहीं रहत हैं, कहीं कहाँ गायब रहलन हमेशा। हाँ, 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 आइन तो ऑनलाइन, लेकिन मैसेजवा काहे नहीं सीन करत हैं? आज राम जाने अगर जो मैसेज सीन ना भय तो आज तो बवाल करब संझा के। झिनकू के पप्पा, मैसेज क्यों नहीं सीन कर रहे हो? ई ऑनलाइन देखात बाटे तो काहे ना ई सीन करत बा मैसेजवा? हमरे पारा चढ़त बा, जाने भगवान का कि आज बवाल हो जाई, बवाल। हाँ। का हो हमार जीजी, घमौनी करत हयू? हाँ ललका बहिनी, घमौनी करत ही, आओ बैठो। अरे जीजी, देखत नाई हो, वैसे कहत है, बहुत बिजी देखात हो, का बात है? का करी बहिनी, टाइम मिला रहा, कहन घमौनिया कैले देखी, ओकर पापा ऑनलाइन है कि नाई है, त ऑनलाइन है, मैसेज करत है कब से, यहाँ आधा घंटा हो गया, रिप्लाइये नाई देती, ना मैसेजवे सीन करत है। और ऑनलाइनिया काहे देखावत बाटे, हमरे गुस्सा बहुत आत बा, सही में कहत है। अरे हमार जीजी बिजी होइहैं, कहूँ व्यस्त होइहैं, काम धंधा करे वही नाते मैसेजवा सीन रिप्लाई नाई कर पात। हमार जीजी अब्बे रुकी रहो, करबे करिहैं। हाँ हमार जीजी, ऐसे के व्यस्त हुआ, काम धंधा ज्यादा पड़ गए हुए, ई नाते मैसेजवा सीन ना कर पावत हुए। नाई नाई ललका टकना बहिनी, कैसे उ ऑनलाइन देखात बाटे, मैसेजवा हमार सीन नाई करत और रिप्लाइया काहे नाई देत बा? हमरे बहुत गुस्सा आवत बाटे। हाँ, उनके कई दिन से देखत है ऑनलाइन हईन, हैं? अब मैसेज के तो रिप्लाई नाई देते हैं, कैसे ऑनलाइन बतुआत बा, कैसे बतुआत बा? आज देख लू, आज उठाई लिया जाती फोन मिलावे, फोनवा तो उठैबे करिहैं जब घंटिया जाए, तो आज इनके देखा करम बाँस ठूसब। फोनवा जात बाटे, घंटिया टर टर बाजत आटे हैं, लेकिन फोनवा नाई उठात बाटे दहिजरा पुतवा। मने लंच के टाइम बे बाटे, हमार फोनवा उठाई देन के जंगरा नाई बाटे, जर के बाटे, कै कुंटल के फोनवा बाटे, हैं, जन उठत नाई है, लंच के टाइम होई गया है। अरे जीजी, बिजी होइहैं, कहूँ व्यस्त होइहैं, काम में का वक्त आई गया, अब्बे देखिहैं तो करबे करिहैं। तोहरा और ना बोल, ठीक है ना, तब के गुस्सा में तोहरा सब पा जाओ, दो चार गारी बताए देत हई। हाँ, मने कहिए दादा, इहे मेर हम देखा थे, एक ढंग है, एक ढंग। अरे बताई दे, हमरा लगा फोनवा ना करता, हम नाई करब, हैं? लेकिन इमे करब ना करे, हमरा गुस्सा आवत है, हमें बर्दाश्त नहीं है गुस्सा तनिक भर। नहीं, आज जना कि जब तक ये फोन उठाइए नहीं ना, तब तक हम एकदम चापते रहब, लगौते रहब, चाहे देखो, आज बवाल होई के रही। हाँ, आज क्लियर रही, फंडा क्लियर होई। हेलो, हेलो, काहे नहीं हमार फोन उठत बाटे? मैसेज करत ही कब्बे से 1 घंटा ले, मैसेजवा काहे नहीं सीन करत है? कौनो रिप्लाई दे रहे पावत है, हैं? बौराई गया है का? का गुस्सात है रे, हैं? का गुस्सात है? मने देखत या काम करत है, हैं? ड्यूटी पे तब फोन, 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 किचिर किचिर लगावत है, हैं? जीव जा ढारे हैं। हे दहिजरू पूत, ज्यादा बोला ना, ना तहना बेइज्जतिया बढ़िया उतार ले, हाँ, फोनवा ना पटाई तो छितरा दे, बता देत हई, हाँ। हैं? मने हो देखा दादा, वो ऑनलाइन देखात है, मैसेजवा काहे नहीं सीन करत है? कहाँ ऑनलाइन आ रहे हैं जब मैसेज सीन नहीं करे करा है? या पगलठिया, थोड़े देर पहले ऑनलाइन आ रहे हैं, ठीक बाटे, तो वो तोरे फोन में ऑनलाइन देखात होई, मर मिट जात हो, हैं? खाली तोहरा शक के बीमारी बाटे, हाँ, कि ऑनलाइन होके कहूँ दूसरे जगह हम बतुआत है, हैं? काम धंधा नाई है तोहरे पास, जो हमेशा टुनकाए रहत फोन में। का कह रहे? फिर से कह, फिर से कह, दहिजरे पुतवा, हमेशा फोन टुनकाए रही थे, हैं? अगर आज के बाद जिंदगी में हम कब्बो तोरे लगे फोन ना कर सके, ठीक है? हाँ, फोन करबे तो उठाए भी नहीं जाने, एक तब पर फोन स्विच ऑफ कर देते हैं, पटाई तो छितराई जाई। हाँ, फोन फोनाली रह जाई। मने हो देखा दादा, फोन कर कहन लंच के टाइम है, फोन करके पूछ ली हाल चाल, हैं? ये दहिजरे पुते उल्टा हमरे ऊपर गुस्सात हैं, बिखाउदा हैं, हैं? अरे नाई झिनकू क अम्मा, गुस्सा लाग जाता तभी तुमसे बोल दी थे, ऐसन काम ना करू, फोन वोन स्विच ऑफ ना करू, नहीं तो हम मर जाब बिना तुहसे बतिया किए, जाने झिनकू क अम्मा। व्यस्त रहन तो गुस्सा लाग गया, फोन उठाई के काम करी है, अकेले तो रहन नाई है, तो गुस्सा नाई करे चाहे झिनकू क अम्मा। मने टाइम रहता हम फोन करी तो नाई तोहरे लगे, आय? हे बनवारी हे, अपने माई के फुसलायो, अपने बहन के फुसलायो, ठीक है? हाँ, हम्मा नाई फुसला पाइबा। मटकना जोने बर जबान दे दी ना, तवन दे दी, ठीक है? हाँ, आज के बाद फोन फान नाई करब, ठीक है? जात है स्विच ऑफ कैले फोनवा, हाँ। हाँ, और ज्यादा गुस्सा लगेबा तो पटक दे, छितरा दे, कत्थुम नाई रह जाई फोनवा। हाल चाल लिए कोई अपने माई के ना, तो माई के लगे फोन कइके माई के हाल चाल ले लिहा, ठीक है? हमार हाल चाल ले बिना जरूरी नाई है, जानो? ना जाने भगवान कहा थी फोन कइ देवा ना, तो देख लेवा दिन अनर्थ कइ देवा, अनर्थ। करब हमारे झिनकू क अम्मा, करब जानू, फोन वोन ना स्विच ऑफ करू ना, तो हमारे दिल के धड़कन रुक जाई, जानी। दिल के धड़कन ना रुक जाई रे बनवरिया, तोका छूट मिल जाई, छूट। हाँ, चाहे जहाँ ना जो तो चर खाओ, ठीक है, तोका हम रोके वाली नाई है। हाँ, जो तोका जहाँ जाए को जकरा लगे, ठीक है। हाँ, हमरे लगे फोन फान करे जरूरत नाई है। मने वो देखा दादा इतना प्यार करी तो फोन कर ली थे, याद आवत है तो इनके बहुत ज्यादा बौराई गए हैं जब से गए शहर में। अच्छा ठीक है झिनकू कम्मा, रखा, संझा का हम फोन करके तुमसे बतवाई था, ठीक है? हे, हे बनवरिया, हे कहती फोनवा करे ना, जाने भगवान, हाँ, ना तब वही लागे फोनवा स्विच ऑफ कर देब, हाँ, जाने? हाँ, तोसे नाहीं बात करे थे, जो तोरे जे हो तेसे बात कर, ठीक है? हाँ, हमेशा टुनकाए रहे थे, फोन कोचे में कोच लगाए रहे थे, तो का करे हम फोन करे जाइए, हम ना फोन फान करे कहा, ठीक है?